ई नल निपोरना रोज बिगड़ई रहत ह, बतावा ला। छिनारी के बनवे के चक्कर में हमार अंगुरी कट गया, खून बहइ लाग। अम्मा कहत है, एक अलग से नल गड़वाई ले, सजबुझवा लगवाए हैं, तीन तीन घरे के नल एक्कई में, सब तोरी नहीं ही बनवई खोद केउ न देखई ही। अब पानी ये वहाँ बनाई देई, सब जने हुमुच हुमुच लइके जाई। हे अम्मा, दिन रात अपने बिटिया के चक्कर में पागल भई रहथिन, फोन आए तो चली जाई हाथ उबाने। का करी? का, या हाथे में कितना जोर से लग गा हमरे। कैसे? कैसे? या खोची खोचा नल बा, 10 दरे या मूर्छा लाग बाटा, अब टिटनिस के सुई चकवाई चली। तोरे दुल्हनिया मजे के लग गा, का करे, एके में आए रहू नपोरे। नपोरे। एमे खीला नाई के टूटा बाटा, ओमे लकड़ी नाई नाई रोज चलावत रहे। हाँ, लकड़ी नाई नाई। एक नट बोल्ट नाई आटत नाई देत जे 10-15 रुपये का है। टुपकत आटई केतना जोर से। तो का करबो, सज बुझवा काम ऐसे ही रहत है। जानत हूँ, हर दाई नट हमहिन लियाइत है। तोहिन लियावत हूँ। जा हा, देखा, आम तोड़ लियावा, चट्टे दालिम डाले के बा, चटनी बनाई देबई। लियावा, हरदी लगाई दे जाओ, नाहीं तो उहिम खून बहत रहे। हाँ, ये बनत बा, खुनवा जम गया, बनाई बहता। लेकिन टुपकत आटई बहुत जोर पिरियात सरवा। हाँ, पड़ोसिन से मंगाई ले। पड़ोसी से का मंगाई लेब, हमरे नाइन का हरदी जात ही लगाई लेब ना। तू जा हा लइके आवा आम ओम, चट्टे तोड़ लियावा, चली बनाई दे, दाली ओली में नाई दे। एक तो दाली में कहबू कि रोज आम नाई दे, पांठ खट्टी होइ जात है। हमार लड़कियन कही, "मम्मी कवन दाल बनाए है, जैसे बसियन बसियन लागता।" जाना तू हमार भतारा नाई खाता है, दाली में आम साम नाई देता है। दाली में आम जिन ना आवा, एक काम करा, गुरम्मा बनाई दे तू आज परेठा, मजा ही आ जात खाए के। तू तिहई रोज गुरम्मा, आम, आमे के चटनी, पागल भई हऊ जब से आमे के सीजन I गया बाबा। तो का करी, रच के चाट लेबू, आमे के चटनी पीस के तबहू एक लोटा पानी पियाए गर्मी में। हाँ, एक लोटा पानी पियाए। जा तब तोर के लियावा, बनाई देता ही, गुरम्मा बनवे में का भवा? अबे सबेरे से गई रहे, रखावत रहे हैं, वहीं बैठी रहे हैं। तो का छोड़ी आऊ, जाना तू अपन रान परोसी नगद नाई है ना। तब से आए हैं, नहाए भी न, पर पियास लग रही तो का करी, वहीं दिन रात बैठी रही आमे के तरे। हाँ, तो नहाई तो भऊ, अब जा। आवा चला, हम चलता ही खाना बनवाई, नल फल बनवावा, नहीं तो ऐसे ही लागे, आज हमरे लाग, कल तोहरे लागे। चलत ही आज सैया बोलाई और आमे के चटनी बने खूब खाबई। ए सैया, कहाँ गया हो? जल्दी से आवा। सैया, सैया करे हऊ, बोला। चला आम तोड़ के आमे के चटनी बनवा जाई। तोर जीभ होय कि का होय रे? जब देखा लप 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 करत रहत है। इतना ना कह सकता का तू हमरे बिदा? का चाहत हऊ? काऊ चाहत है, मजे का आम तोड़ के धाई दे, खूब दिना तक नाहीं, का चाहत हऊ? इतना घाम बाटे, जाए के और करिया हुई जाई। इतना करिया भाई देखात नाहीं बा। तबो केउ ना पूछत रहा, अबो केउ ना पूछे, समझे? हम ही आए तो नून डालाई। अबे अम्मो बहुत छोट छोट बा रे, रहाई दे। छोट छोट बा, अपने माई के सोचत हई ने, टिकोरा छील छील के झुरवाई के भेजवाई दे अपने माई के लगे। हाँ, तोर माई के इतना बड़ा मुँह है बा, का करे? तोहरे माई के ना का मुँह ना खाए भी दे, बने के धाई दे त पहिले से पर चटकई नहीं है। चटनी बनाई। मोटका बाटी ना कनी कहाँ चली गई, चलता न चलल आपस। हम ना जाब। कैसे ना जाबे? इतना लूक बहा त कहाँ जाई? लूक बहा तो हम बही जाबा का, भैंसिया साया देखा भी दा खाली। जेकर मुँह अब ना, अरे त आए त गणियम गोजी ना दे हमरे। तो तोहरे डाले ना, हम तो भाग जाबई। हाँ, हमेशा के नहीं फंसाए के तो भागबई जाबू। अच्छा ना फंसाई तो हम बताई देब ना, कह देब, "हे सैया भागा आवा चली," ऐसे बताई देब तो हम। नहीं भाई, हम ना जाब, जा। इतना तू हमरे बिदा नाहीं कह सकता है? कह सके था, मार्केट से लेके आई जाई ना। मार्केट से ना, देसी खा, देसी। चले? चली? हाँ, चल तू। चला आवा। अरे यार, चल। आउ तन जल्दी जल्दी। ये हवे पड़वा। अरे मोरे भाई, कितना सारा अमवा फरा बा हो। जल्दी से चढ़े, जल्दी जल्दी कुल गिराए, हम कोछा में लोकब। जैसे ऊपर देखत है, चोनी लागत तो काम पड़ी बा। चोनी तोहे देखा दे, तना आम तोहे ना देखात आटे, चोनी जात भाड़ में। आम फटाफट तोड़े, जीभ में पानी आ जाए देखे से। जाए दे। तोड़े लप से हम कोछा फैलाए है, लपालप लोकब। तो चढ़ाई के पड़े ना। तो चढ़ता काहे न? चला हम ठेला। तोहे चढ़ाई हम लोकब। तोहरे लाज ना लगत अपने मेहरारू तू ऐसे कहत है? हम कैसे चढ़ब साड़ी पहन के? बहुत लालच चीज बा। चढ़े बस, हम कुछ जानी थोड़ी नहीं। चल आवा ओहर साइड। हाँ चल। जीभ में तो पानी आ जाता देखे के बाद हो। हाँ, हमरे यही पेड़वा है ना? हाँ, चढ़ता ना जल्दी से। अरे तो कैसे चढ़ी, बहुत मोटवार बा। है, ऐसे डर के पकड़, लटक नहीं जाता है। चल तोका चढ़ाई दी। शर्म ना आवत मेहरारू चढ़इए पेड़े पे। अच्छा चल, चढ़त है, चढ़े। बक बक जिन कर। हाँ। अरे यार, बहुत ऊपर बा। एक काम कर, हम लटकत है तो ढकेले हमें। चला ठीक बा। चल। चला। गड़िया पकड़, ढकेल। भैंसी एक मोटान है, कौनो काम के नहीं। चल। मुड़िए डाल दे का तोहरे गड़िया में? चढ़ता काहे ने? हाँ, चढ़। चढ़ता है। ओए। अरे बाप रे। नदी गाड़ नहीं के। आम खाई। भैंसिया सन खाली देखा, पेड़ ना चढ़ पावत है नेक के। कड़िया छोलाई गई बा। हमार ना छोलान का? तोरे आमे के चक्कर में हमार अब 6 करोड़ के। फालतू जिन बोला, जाना कि नहीं? हम ना चढ़ब। आम तो तोड़ी ना पाया एक है। तोहई चढ़ चाहे ना, पतीर खाए। चल दूसरे पेड़ पे। ई पर के तोड़ लेता है, पर के मजा आवत खाए में। हम ना चढ़ पाओ पे। कैसे ना चढ़ पाउबे? अरे गंडिया सोबा सिर निकल जाए, इतना जोर से गिरा है। कल्लात बबाता। भले निकले तब मजा आए। का होत भैया यहाँ है? अच्छा, आम तोड़ाई होता, चट्ठी हमहू के दे दू। अरे आम टूटा ना, कहाँ से तोहे दे दी? देखत ना हन गिर गया, दुनो जने गांठ टूट गया बाटे। आम इनके पहिले ही दे दे। ले अच्छा भवा, भाई जाते मोटका बताई देबे। चटनी खाबू? नाही, अपने मेहरी खियाई दे तू चटनी। तो खाई ले, चटनी दे दी। ए सभे त और अपना सभे वैसे ही हैं, दूसरों के बनाई हैं। हम देब ना, तो काहे टेंशन लेत हऊ? हाँ, दे दू अम्मा। जाऊ जिन, बताऊ जिन। देबू, 100 आम दे दू, तब न बताए। आम का अचार उचार बनउबू का? हाँ, अचार ही बनाइब, और का? हे रे, हे बुजरी, गिरा है, उ नाहीं देखात तोका, आम पड़ा बा। चल तई तोड़वाई, तब तोहे देबई। ढेला घुसाब गाड़ी में, अटका, निकाल पहिले। उठता ने, नदी गाँव नहीं, भैंस है, सोई गहन खाली देखा ही दे, उठे। इतना ऊपर से गिरे, नीचे ढेला ही ढेला चुकाए के अंदर। भले चुकाए के बा, हमरे ना चुकान का, हमरे ऊपर भार आइ गया। जे चोरी करे ओकर फल त मिलबे करे। तोरे कहाँ गणिये जन चुकाए? आई हो। बड़ा हरामा है ने सब। हाँ। बोले कि इनकरे बुद्धि ना आवे, हाँ। दूसरों के सामने ई कुल बात बोल देत हैं। भाई लाज ना लगत आटे। का बोली? चला चढ़ा फिर। अब फिर हमारे गांड ओंड ना तोड़वाई बा, हम जाते ही दूसरे पे। ज्यादा नाई लगब, जाना जितना तोहरे लगब उतना हमरो लगा बाटे। ये देखा छोलाई के कि ना, ये देखा। हमरे देख ला छोलान में कि ना देखा। चला देखी। चला देखी। गढ़वा ओरिये चला ना, हमहू आवत है थैली ओइली लइके। तोर मुँह पहिले ही बड़ा रे, हचर हचर। चल देखी। हाँ, ज्यादा बोलबा का बा, मोटक बताई देबै कुल। अरे नाहीं, मस्ती करते, चल। हाँ, चला, चला बतावा। कुछ कहा जिन। कौने? जल्दी आवा। कोने अतरे में भगाए लेके जात हईन? अरे, तो देखाता ही ना है बा। बड़ा, बड़ा, ई बड़ा। सही रे, पे तो देख, है ये, केहू भी चढ़ जाए। चढ़, चढ़, जल्दी से तोड़ा, जल्दी से। पहिले काहे ना लिया है? हमें पता ही नहीं रहा। हम देखे सही में छोलान बा हमरे। चला, तेल लगाई देब ना, काहे टेंशन लेत है? चढ़ी? हाँ, आराम से चढ़ा, अब जिन भराया हमरे ऊपर। ना, ई अब एमे थोड़ा हो। हाँ। अमवा देख के तो मुँह में पानी आवता। रुक जाओ, यहीं रह जा। और नजर तेज करे रह, केहू आए ना, हाँ। तुरंत इशारा मारे। ठीक बा। कैसे मरबू? दूसर। कैसे बोलब हो? पता नहीं, हम ना जानता, भतार हन तो जाने। पाँच दियो, सुन ले भाई। बहुत बड़ा बड़ा अमवा बा हो। तोहार मुँह बड़ा बड़ा बा हो। बिना बात के बात बोलत है ना बा, बताई बे है नदी गाड़ू के। ए, चुप रह तुन बहिनी, का गरियावत, उल्टा आमो देबे, ऊपर से गरियावत हऊ। हाँ, तो कैसे बोलत है हम? देवर है तोहार छोट, त ऐसे बोल दे तो का भवा? देवर हन के जेठाउत, नदी गाड़ू नहीं ते। बोलत है ना हरदम, ऐसे लागत लड़के भा हन, बिना बात का बात। ए भौजी, दिल पे लाई लिहू का? देखा कैसे बोलत है ना। अमुआ, अमुआ फेंकत है, मुँहे में लाई ले, रुका। अपने मेहरी के मुँहे में नाई दे। हमरे भी देता आई हैं। हाँ। आकर यहीं डाली। यहीं जिन डाला, तू लोकावा, हम लोक लेबै। हमें 100 आम जिन दू, 50 ठे दे दू, नहीं तो 25 ही। देखा नदी गाड़ू के। देख गिराए है। बड़का दा हमें, बड़का, बड़का। चुप न रह तू। बड़का दे तू ना। रुक। कई ठी पाऊ? दू एक तो पाए है, गिरौतल ना पालब। एक है बड़का दे तू ना। चुप ना। गिरावत है बीना बू पहिले एक बड़का बड़का। गिरावा हो तू। ए तो हाथ में बटोरे जात है ना, हमें हाँ, कैच पाइले हो। ऊपर जिन ताका। बड़का दे। का आफत करे हो? लेबे वहाँ। रुको देवात ने। एकदम छछमाछर होई गई हैं। गिरावा सैया तू। जात है हम बताई देबे ये बहन। अखिए फोड़ देबे का हमार? इनका मजा आवता है ये रड़कटाऊ के। दा हम जात है बा बताई देबे। साढ़े भतार हमार बाबा, तू हमें रड़कट रड़कट काहे, शर्म ना आया तोहे बोले में? ए रही जे बहुत बा और गिरावत है। हाँ, गिरावा। मिल के ला। जाबे बताई देब, नहीं दे दहु। रुक ना जा, तू देत है ये बहन। आफत कह देहु एकदम। अब हाँ बोला के लिए आवत है मोटका है ना, बहुत बनत हऊ। जा बोला लियो, जा, डराइत का? और गिरावे। हाँ, हाँ, गिरावत है। ले लोका। लोकत जा। अरे त आज इनकर मुँह में चला जाए। कुल गोलियाई देई, भूसा फूसा भर के धई देई, नहीं त दऊ बरसई लागे त कुल भीज जाए। छिनारी के एक त हाथे में लग गवा बा, कुल करकराता। का करत हौ दीदी? का भा सड़म्फा, बहुत दिन बाद आवत त नाई रहू, बोलचाल बंद होइ गया रहा। का बात बा, तू आज हमरे हियाँ आई हऊ? पता बा है, तोहरे गढ़इये वाले अमवा में ना भैंसवा तोड़त है। भैंसा आम तोड़े लागेन? अबे तक भैंसा गेहूं चरत रहन, अब आम तोड़े लागेन। हला बहिनी, कुछ भी होता आजकल के कलयुग में, ऐसा भैंसा आमे चढ़े लागेन। अरे चुप रह तू, जौन करियो सड़वा है। अरे मोरे बापा रे, सड़म्फा साँड़ और पेड़ पे चढ़े लागेन हो। अरे नाही, खड़ंजा भतरवा। अच्छा, त ऐसे बोला ना माई, कहत हऊ सड़वा आम तोड़त, हम कही सड़वा कब से पेड़ पे चढ़े लाग? साँड़े से कम हन का? हाँ, हवे त बरधउ नदिया गड़ा, कैसन हमार आम तोड़त आटई है। पता बा है, ये दुअरवा वाला तोड़त रहन त गिरन बद्द से। त हम गए, कहत है, "अरे आम तोड़त हौ, चलत है बताइब।" ई ने बताइब कि हमहू मांगत रहे, नहीं त हमहू कुटाबै। का? अरे हम कहे कि चलत है बताइब, कहत है, "जिन बतावा, दाई देबे।" हम कहे, "तोहरे फसल में हम ना आइब।" हाँ। दुन्नू जने गिरन बद्द से, मजा आई गयो। अच्छा रुक जा, चलत ही गोजिया लेके उनकरे उहे गड़िया में नाउब ना। हाँ। कौने वाले में तोड़त हन, गड़हिया वाले में? हाँ, तब का ना? बुढ़िया के अपने कही त रखावा करत, बुढ़िया अपने बिटियन के चक्कर में पागल भई रहत है। तब का? रुक त, तोर नाम नहीं आए, चिंता जिन करे, जात ही उन्हीं से बताइत है। हाँ, जा भतार गाड़ा, मार खाबू त पता चले। हमें ना आई दहु जवन ना मांगत रहे त ओ करत रहू, इनकर भतार चढ़ा रहा है। अब कुटई ही नदी गाड़ू तब पता चले। भतार गाड़ू हमार आम तोड़त ही, चलत है उन्हें बताइत है ना, इहे गोजिये ना उनकरे गड़िया में ना दिहे त कहीं। अरे मोरी माई, मोटकी आवत नदी गाड़ा कहरा बादे भी हमरे पास दसो ना है। अरे बाबा, ये कहीं हुई रहा हो, हम जात हई। आवा, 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 हट जाइए, कहाँ चली गऊ? भतार की गाड़ू नहीं ते आम तोड़त जात हिन है। चला बढ़िया बा जना भाग गइन है कुकुरियऊ। परची यहीं न मिले त इनका बताइत है ना। उ त पड़ोसिन अच्छी रही जना दाग देहस, नहीं त बतउबो न करत कि वे सब चार ठे हमार आम बा कुल तोरी आवत जाता है न। अब एकरा खावे के पड़े हमें लागता। चल चलत ही अब घरे जाबे। अरे यार मोटकी वो आएगी, चुप जा। नदी के गाड़ू नहीं थे, इहे गड़िया में ना गोजिया नाइक उलट देबै। चफना है देखात नाई ने का? उतर, उतर, उतर नीचे, अब हाँ बताओ तो हई। उतर, उतर नदी के गाड़े। कोल्ला करे चढ़ा है ऊपर। दे यार, पकड़ ले। ई मटक गई। नदी के गाड़ू अबे वाली आइ के जाता है पेड़े में घुसरे के उतरबा। चोरी ऊपर से सीना जोरी चफना जाता है पेड़े के कोने में। नदी के गाड़ू नहीं ते तना आम कुल फैलाई ना आए हैं ना। जेबम भरे हन, निकरा न होता त पता न चलतई। चोर कट कतऊ का, चोरे के नइया उही लुक के बैठा हन। मेहर बसा उतरा नहीं बताउब। अबही तार हमें देख लिया गाँड़ खजुआए लाग। ये लकड़िए चौक के खजुलिए मिटाए दे, उतर जाए। आई गया, आई गया। कैसे आई गया? लुका जाता देखत नहीं है। पेटवा बझा बा बिचवा में। गड़िया बझा बा तहार नदी गया। हाँ, उहो बझा बा, रुका, आवत ही। अब आज जेबा में सामने गिरा हो तो पता ना, रुका, ढेला ढेला मारब। अरे, आ गए है। रही जा। उतर। अरे वाह, एकदम बाहम एक चुम्मा दे दे। चुम्मा दे दे के। नदी के गाड़ू। अरे चुम्मा लेबा, चुम्मा लेबा। हत छिनारी के हमहू छिनारी के परोसे के देवर देख लइत है, फिदा हो जाइत है। 2 मिनट बिना कोरम का गिर गया, दीवानी हो गया है। नदी के गाड़ू आया था, तोहे बताइत है ना, चलता ही इनकरे मेहरी से ना कंप्लेन करबई। कहाँ गए रे भतार की गाड़ी, निकर घरे में से, पतरकी। का हमरे दुअरवा कर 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 मचाए हौ? कर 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 ना मचाउब, इहाँ आवा। केथा बिना अमवा गए रहू हमार तोरै, बतावा हर जइया उ। तोड़े थोड़ी गए रहे, गए रहे बीने गिरा रहा था। इतनी सच्ची हऊ ना, जानत ही है, बड़की आऊ है। दौड़ा रहे लाठी लेके भगू, देखे नाई क्या? बीने गई रहू। अउ तहार भतारा तू ही पटक ग, भतारे के छोड़ के भगू। कहाँ गवा उ छक्कवा तहार, कहाँ गा? छक्का, छक्का जिन कहा, भेज दे ना, दू ठो दे उ दे। बोलवाई दे तो है क्या? का भा दुल्हनिया? बुढ़िया तहिन का देखो त का कराई, गिर के मर जाते तब आऊ। गई रहू आम तोरै, यह देश दुनिया आम तोड़ के बहाई देता, तू कहाँ गऊ? अरे, ऊ बिट्टी के फोन आइ गयो, हरिया चली गई, खेतवा में बतलाए लाग रहे। वही बिट्टी के पीछे दीवानी होइ जा, पगलाइ जा बिट्टी के पीछे। चल तू कहेन छोड़ि आई तोहे, तोहरे बिटिया खिए पगलाउ ही। ई चढ़ी रही क्या तोरे बिना? एकर भतरा हिजड़वा चढ़ा रहा। हिजड़ा जिन कहा, कहि देत हई ने, भेज देत होआउ देइहैं। हाँ, होआउ देइहीं। तू चार ठो होआवा पहिले, तब हमई होआउ। नचनिया इस मेहरारू लइके आई हन, चाहे जहाँ उड़त रहत है, नाचत रहत है। अरे, छहरबादिन हो, देखत नाहीं हो, कट्टी ब्लाउज पहिन के मार फुतनगा जैसे जात है ना ऑर्केस्ट्रा में नाचे। अरे, वही तो हम पहिन ले, तू हाँ। देख के जरत हऊ। लालटेन टांगे हईन, जना जात अरे, दू ठे लगाई ले पेड़, एतना खवासी भई है, उन्ने केथा बिना गए रहू चोरचोदई के रही। लगाए रे, भगई नाहीं किहे, जाब एको दिन लइके आए, फेर लगाई लेबै। हाँ। हमरे न होए, का कबो अइसन बोलत हौ? होए, तोहरे का करई होए? जवन पेड़ लगाई देबू, तौने झुराई जात है छिनारी के। कहाँ गए रे, हे बरधवा, सड़वा? भगाई दे होए, लुकाई दे होए, ऊपर महला पे सोवाए होए कि? हाँ, जे हमार आम तोरे होए, संझा को ओकरे गाड़ी में कीड़े काटे, जान लिहू। और जे हमरे आमे चटनी खाए, बवासीरई होए ओकरे। खूनी बादी फाट जाए होई के। ऐसे अगले साल बहिन बोलाए रहिन, कुल चढ़ा चढ़ा तोराइ लीन, ऐसे एसवो तोरे बिना लगे अरे, गाँव के कुल लवंडा आई, आई, इनकरे बहिनी घेरे रहई अम्मा। एक्को मिला छोड़ई ने, आमे के बहाने आवे टिकोरा खाए गाँव के लवंडन, कुल इनकरे बहिनी के लाइनी आवत रहेन। तू हमरे भतरा के तो लाइनी आवत हूँ। अरे राम हो, नाहीं कुछ पाऊ, तिहे पाऊ। तोहरे भतारे के टूट पड़त है करियवा के। तौने कहीं फोन करब, हमरे नैहरे से आम आए। मार पेड़ बाटे हमरे नैहरे में जानू, दू ठो पेड़ लग बहुत उछड़त जात हऊ। तब का गए रहो हमरे पेड़ के तरे, चली गई बुढ़िया। नैहरे से। तहिन फुकैले है, रखाए होत त बवाला न भा होतई। एके बिटिया के पीछे पागल भई रही, मरत इनकर बिटिया। चला। चली गए हवा लेवे त बरबर बरबर मचाए के रखी ना। चला, आज उस खटिया बिछाए हम वही आमे के तरह सो। हाँ, वही सोवा। आ गाँव भर बुढ़ापन ही उहीं बैठ बैठ बतियाऊ, बैठे बुढ़ऊ, बैठे बुढ़ऊ कहि के। हाँ, तो का भा बतियाब, तब टाइम पास होए का? काने में एक एक बनवा के देहे रहे दई दिन उहे बिटिया के। घमवा में जाई मारे क्या? लोग मारत इतना जोर घाम लागत। का हमरे दुआरे बत कचरा कर जातू? जा अपने दुआरे बत कचरा कर, जानू कि नहीं आई? तोहर दुआरवा का उठाई ले जाता ही क्या? हम सब अउबू नहीं अब। आई चाहे होई तो झोंटवा नोच के मारे होई त आम तोरे रहू हमार, जानू कि नहीं? ए, देखा बड़ी हऊ, ज्यादा जिन बोला, जानू कि नहीं आई? चोरी ऊपर से सीना जोरी, मेहर भतार दुनो जने चढ़ चढ़ आम तोरत रहन, नाई बोलत ही, तू फायदा उठाए आइन। ऐसे ही हमरे गड़हा में इनकर भतार चाहे जब सिंगी मांगुर रोहू पकड़े लागे, राछत भर रहत है कुकुरियस। आऊ अब कब हम? तोहार ना आवत का हमरे काम मारे? हाँ, हाँ। तोहार मार लेतई तब नगद रहा। चल। भेज दई क्या? तोहरे मार ले। हाँ। चला हो बूढ़ा। छक्का छक्का कहे रहत हूँ। चल, इन्हन के लाज शरम नाई ने। ए नदी गाड़ू आ जावे तब इन्हें बताई थे। हिजड़ा बना फिर था ने। ना एक जाए दू ठो आइन दे यो नहीं। का हो? का? आई गया तू? कहे जब भाग, जल्दी जल्दी भाग, भाग, भाग। तो कहाँ इशारा दे हुआ है? कह रहे पाँच के इशारा दे तो नाहीं पा दू। अब हमरे नाहीं लगत, कहाँ से पा दी? ए, मुँहा से कह रहे, अनपढ़ई है। करत रहे, उही रहा, उही रहा, तब आओ। उही रहा, उही रहा। तोरे चक्कर में गांड तोड़वाए, मारू खाए, कुल करे। चला हरदी तेल मल देबा और का? भाई हम पाऊ हो देखी। कहाँ पाए हई? कितना फेंके रहे? कुल हुई छूट गयो, भाग गए मोटकी आई गई ते। चला हरदी पियाज मल देबे, चले। 10 रुपये का आम खातिर इतना गणिये तोड़ाई ले। भले तोड़ाई तोहर गान। ऐसे तोहर करता बा, भैंस से खाली देखा ही खाए। ए, लेकिन ऊपरा से कूदे ओकरे डायरेक्ट कोरा में। कहे चुम्मा तो नाई देस। नदी गाड़ू तू हमार चुम्मा ना पाऊ तो का ओकर चुम्मा मोटकी के लेवे गया रहे? आवा, गणिया में हरदी लगावा। चले। कहाँ गई ने सड़म्फा? आज आवे राण के तब बताई थे। ए सड़म्फा! सड़म्फा, कहाँ गऊ हो? हियाँ आवत है। का हौ, का चोखरत हू? दू ठे आम नाई दे, गऊ दागी आऊ मोटका से। कहाँ हम दागे है? हाँ, त के बताए सोन है? त का भवा बताई दे, जब ना देबू त बतउबे क्या रब? बड़ी चुगलीखोर हऊ का बहिनी तू? तू नाई हऊ का? तू तो चट्टी ना हुआ, उही त अमवा तोड़ी त तुहैं देइत न का? कहत रहू ना देबै, ना देबै, जा, जा। तब तक मतलब केहू डर नाई लाग बा, आपका डरात हऊ? कहत भले रहे जानू, पर देई तोहका। तू तो गऊ गुटुर गुकई आऊ मोटका से। गुटुर गुकई आऊ, कई ते देबै क्या रब? आइन हमरे आदमी कितना मारी न, ओकरे कुल गाड़ी में सोटा पड़ गयो बाटई। जा तब तेल हरदी लेके मारा, तो का यहाँ आऊ है? देखा यार, तोहैं बड़ी नगद हऊ, तूने उही के नाते। झगड़ा करे आई हन माई। दू ठे आम ना, देखा ज्यादा गरियाउत जिन। तोही गरियात है क्या? हाँ। दू ठे आम ना दे, नाते इतना बच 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 करके जाके बता दी ना उनसे। झगड़ा कर दी ऊपर से। चोराए ना रहू काम हुआ, देखे ना रहे का कुछ हमें। कहाँ चोरा रहे? अब हमारा बेग खे। देबे? दे तब बताई, तोहूँ के देबै। हाँ, दे तब बताई। कहाँ लेहे रहे है? जाई जौन काल चोरावत रहू चुटनियो, देखे ना रहे का तोहका? हाँ, तू तो देखबै करबू। आजुक बाद जाऊ जिन। तोहार हो का पेड़वा? हमार मोटका दीदी है, हम जाबै। मोटका दीदी, जा चाटा लाइक, हमरे लगे जिन आऊ। हाँ, ना आइब तोहरे लगे, तोहरे घरे के आवत है? रहत जा मेहर भतार। कुकुरे से, आई जाही गुटर को कराए। चुगली करत है इन्हें, आई के हमसे झगड़ा करत है इन्हें। जीत जाऊ, जीत जाऊ हो, भगिन डरपोकना सोचे डभा पाई जाबै। चल अब कहाँ घरे कोरी जात हू, जग बगैचवा में रखबू न का अमवा? आग लाग जाए तोहरा अमवा, अमिलिया। हाँ, नाही चली जी बिटिया के लगे बतिया, हेलो बिटिया। तब का करब, चलत है ओलरा बिछाई, कोई घामे में जाई मरे, का करिया हो जाबै। सब तोड़ ले जाई, तब बाद में जिन कहू अचारे खटाई के नाई बचा। हाँ, तब तो बना बना नैहरे भेजबू। हाँ, बड़ा हमरा नैहरे भेज देथू। एक बोरिया आम देबै तो बिटिया के तो चढ़ जाबू गरियावा, जा तू कहीं रखावा घर में। हाँ, तब तक कच्चा ही कच्चा तोड़ के पकाई दे जाबू, दवाई नाई ने आए कि दई दे कोपर खाए हमार नातिन ओतिन। हम न देबै अपनी बिटिया के, हम न जाब रखाब, आग लागे चाहे कुल झर जाए। हाँ, तो आग लागे तो हमरो जाई, आग लगी जाई, हमें क्या करे के बा? जाए दे, तोरे दे, खाए दे गाँव हाँ, तो सबके तोरे दे, तोहन के ना होए बाद में। हमें न चाहे। धाय उन्हें देबू, धाय उन्हें देबू, हमें खाए के रहे, एक डब्बा अपने नैहरे से मंगाई खाए लेबै। हाँ, तो रहाई दे, तब परान परोसी खाए दे, निहाल होई दे। तब बताए हो तू, हमहिन कुकुरियस रहे जवन चली गए बाजाई ने। अरोसे परोसे झगड़ा मार कइले है बेचारी, रच के सब्जी उब्जी बनवत रही, छिरिक देत रही, अब हू के गए। हाँ, जीभी चाट लेत रहे। हाँ। तोहर तो आदत बा डोसका लेके मांगई घरे घरे। तू जा, जा, लाठी लेके वहाँ बुढ़ऊ आवत होई गाँव में से। जा बतिया तू। हमें वैसे भी खट्टा पसंद ना ने, हम ना खाए आम इमली। अरे बाप रे, दाली में एको दिन परे ना तो बौराई लगी ही, पसंद ना आई ने। सबेरे कहत हन गुरम्मा बनवा, अंगुरी कट गया हमारे करे गुरम्मा के चक्कर में। भले कट गए। भले कट गया। जा बैठे, ओलरा चुप। जा बैठे का? जा रखावा मनई कि नहीं, चला खटिए धई आई। हम ना जाब, इतना जोर लू बहत है, मुँह जर जात है। वहीं जाई जरई घामे में। तब आग लगाई जाए, जाए दो, ऐसे परा रहे, हमें क्या करे के बा? पड़ा रहे दे तू ना। तब तो कहबू नैहरे बनाए बनाए दे, माई बनाए है एक डिब्बा, आओ ले जे। बनाए देब तेल मसाला नाई के अपन ले जइहीं पहुँचाई अइहीं। बोलाए दे तोहर बिटिया दमाद रखावई। बोलाए दे तू न, हमार बिटिया दमाद के थबे रखावई। बोला तोहर भाई बाप रखावई वहीं।